भौजी। ई कहत है दुलहिन, अबकी तोहरे दूनो जनी रक्षाबंधन बांधे अपने नैहरे ना जाई। ई का कहत है सासू जी? साल भर मा एक्के बार तो रक्षाबंधन का त्योहार आवत है, तो आप यही काहे कहत हैं कि हमरे सब राखी बांधे ना जाबे? सुना दुलहिन, हर बार तोहरे सब अपने नैहरे राखी बांधे चली जात हू, तो हम अकेले पड़ जाई थी। अबकी एक काम करा, अपने अपने भैया का यहीं बोलवाई लिया, यहीं सब जनी राखी बांध ही दिहू। और बिट्टी बिहान आवत बा राखी बांधे, और दामाद जी भी अइहैं साथे, तो दमादो जी रुकिहैं बिहान। तो हम चाहत है दुलहिन कि तोहरे दूनो जने भैया आए जाए और दमादो जी आए जाए, बिटियो हमार आए जाए, सब जने यहीं मिलजुल के त्योहार मनाए लिया। अरे माँ जी, ई तो बहुत अच्छी बात बा। हमार भैया हमसे बहुत प्यार करत है। अब्बे हम जैसे फोन करब, तुरंत वह चला अइहैं हमसे राखी बंधावे हमरे घरे। और यह ना सासू जी, हमार भैया राखी बंधावे तो अउबे करिहैं और साथे मा ढेर सारा गिफ्ट भी लेके अइहैं, उहो महंगा महंगा। हम तो जात है यही लागे अपने नैहरे फोन कइ देबे, अपने मम्मी से कहि देब कि मम्मी, भैया का सबेरहिन पठाई दिहू रक्षाबंधन बंधावे हमरे घरे, और साथे मा ढेर सारा गिफ्ट भी लेके पठाइयो। लेकिन सासू जी, अबकी बार हमरे सबका राखी बांधे नैहरे नाय जाए दिए थे, तो एकरे बदले हमरे सबका गिफ्ट का मिले? हमार कहे के मतलब सासू जी, साल भर में एक बार रक्षाबंधन आवत है, तो यही बहाना कम से कम एक दिन की ताई नैहरे जाए के मिलत रहा, तो अबकी आप उहो नाय जाए दिए थे। तो सासू जी, रक्षाबंधन तो यहीं बांध दियब हम, लेकिन नैहरे कहिया जाए के मिले? अच्छा, ई बात बा, तो सुना दुलहिन, रक्षाबंधन के 2-3 दिन के बाद दूनो जनी चली जायु अपने अपने नैहरे, एक-एक हफ्ता रहियो, ओकरे बाद फिर चली आयु। अरे वाह माँ जी, ई तो और अच्छी बात बा। रक्षाबंधन के दिन जात रहन तो एक्के दिन रहे पावत रहन, और रक्षाबंधन के बाद जाब तब तो एक हफ्ता रहे के मिले। भले रक्षाबंधन के दिन ना जाए के मिलत बा, लेकिन रक्षाबंधन के बाद जाए के मिले तो एक हफ्ता रहे के मिले। वाह, मजा आए जाए अबकी तो। हम तो जात है यही लागे अपने नैहरे फोन कइके बताई देब अपने मम्मी का। का भवा बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन तो हमरे फैसला से बहुत खुश बा, लेकिन हमका लागत बा कि तू हमरे फैसला से खुश नाय है। का तू अपने नैहरे राखी बांधे जाए चाहत है दुलहिन? नाही सासू जी, आपके फैसले से हमका कौनो इतराज नाय ना। देखा दुलहिन, उदास ना हुआ। हर बार सब जनी चली जात हू अपने अपने नैहरे, तो हम अकेले पड़ जाई थी। अब बिटिया हमार आवत है राखी बांधे, तो वहू के ना अच्छा लागत कि हम आई थी रक्षाबंधन बांधे, तो हमार दूनो भाभी नैहरे चली जात हिन। यही के मारे अबकी फैसला हम लेहे है कि बिट्टी आवे राखी बांधे, और तोहरो सब जने अपने अपने भैया के ही बलवाई लिया, और सब जने मिलके धूमधाम से यही रक्षाबंधन बांध लिया और खूब बढ़िया से त्योहार मनाई लिया। ठीक बा माँ जी, जब आप यह चाहत हईन, तो जौने में आपके खुशी बा, वही में हमरो खुशी बा। वैसे तो बहिनी, हमार बड़की पतोह बहुत समझदार बा, हमरे कौनो फैसला से ओका कभो कौनो इतराज नाय भवा है, लेकिन आज हमरे यही फैसला से हमार बड़की पतोह खुश नाय ना। पता नाय का हमरे बड़की पतोहिया के मन मा चलत बाटे, कौनो न कौनो दिक्कत तो जरूर बा, तबे इतना दुखी बा हमार बड़की पतोहिया। एका हमें पता लगावे के पड़े कि हमार बड़की दुलहिन परेशान काहे इतना बा हमरे यही फैसला से। हेलो, हाँ मम्मी जी, नमस्ते। खुश रहा बिटिया। और बतावा मम्मी, हाल चाल सब ठीक बा? हाँ बिटिया, हाल चाल सब बढ़िया बाटे। ई बतावा, रक्षाबंधन बांधे के तैयारी करत हई कि नाय? कब अबू रखिया बांधे अपने भैया के? अरे अम्मा, वही ताई तो फोनवा करे ही हम तोहरे लगा। अच्छा, तो कब आवत है बिटिया रखिया बांधे अपने भैया के? ए मम्मी, अबकी हमार सासू जी ई कहत है ना कि तोहरे सब जनी अपने भैया के राखी बांधे ना जायु। ई का कहती है बिटिया? साल भर में एक दाईं रक्षाबंधन के त्योहार आवत है और वहू ताई तोहार सासू मिनहा करत है। ए मम्मी, अबकी हमरे सासू जी कहे हैं ना हमका हमरे जेठानी से कि दोनों जनी अपने अपने भैया का यहीं बलवाई लिया अपने घरे, और यहीं दोनों जनी राखी बंधाई लिहू। का बिटिया, तोहरे बूढ़ो का नई नई खुराफात सूझी रहत है। अभी कवन उल्टा नियम लगाए दिहिन कि भैया जाए राखी बंधावे बहिनी खिया? बात ई बा मम्मी कि जब हम हमार जेठानी जी अपने अपने नैहरे राखी बांधे चली जाई थी, तो हमार सासू जी अकेले पड़ जात हिन घरे, और हमार ननद जब राखी बांधे आवत हिन, तो हमरे सब रहबे नाय करित, तो उन्हों के ना अच्छा लागत। यही के मारे हमार सासू जी ई फैसला लेहे हैं। तो सुना मम्मी, एकदम सबेरहिन भैया का हमरे घरे भेज दिहु रक्षाबंधन बंधावे के ताई। और हे मम्मी, जब भैया आवे लगिहैं ना, तो भैया के हाथे खूब बढ़िया बढ़िया महंगा महंगा गिफ्ट भेज दिहु। और जानत है मम्मी, खूब बढ़िया बढ़िया ब्रांडेड ब्रांडेड गिफ्ट भेजियो हमरे बूढ़ा के ताई, हमरी ताई और हमरे जेठानी जी की ताई। और हाँ, हमरे नंद आवत हैं, हमरे नंदियो के ताई भेजियो, और हमरे नंदुआई के ताई, सबकी ताई खूब बढ़िया बढ़िया गिफ्ट भेजियो। ओकई चिंता ना करा बिट्टी, जवन जवन तू कहबू तवन तवन गिफ्ट हम भेजवाई देबे भैया के हाथे। हाँ मम्मी, खूब बढ़िया बढ़िया तगड़ा तगड़ा गिफ्ट भेजियो। काहे से जानत हउ ना कि हमार सासू जी जौन है ना, हमरे वही जेठनिया के ज्यादा भाव दिया थी, हमका नाय भाव दिया थी। अब इहे मौका मिला बा हमका आपन भाव बढ़ावे का। ऐसन ऐसन गिफ्ट भेजू मम्मी कि हमार सास, हमार जेठान सब देखे तो देखते ही रह जाए, आँख सबका फटी के फटी रह जाए हमार गिफ्ट देखि के। इहे मौका मिला बा मम्मी हमका अपने नैहरे का अमीरी देखावे का। हाँ? ठीक बा बिटिया, ओकर चिंता ना करा, ऐसन ऐसन गिफ्ट भेज दियब कि तोहार सास, जेठान, नंद कभो जिंदगी में देखे न होइहैं। हाँ मम्मी, हम चाहत हई ना कि रक्षाबंधन में ऐसन गिफ्ट आवे हमरे नैहरे से, जौने का देखि के हमार सास इम्प्रेस होइ जाए। अब हमरे जेठानी के जौन मानत ही इतना ना, हमका माने लागे। काहे से जानत है मम्मी, हमार सासू जी जब हमरे जेठानी के तारीफ करत हिन, हरदम ओहने की बड़ाई करत हिन, तब हमार एकदम जियरा जरत है। हम चाहत हई मम्मी, इतना महंगा महंगा गिफ्ट भेजा ना कि बूढ़ा हमरे जेठानी के बखान करब छोड़ दिए, हमार बखान करे लागे। ठीक बा बिटिया, ओकर चिंता ना करा, हम पूरी व्यवस्था से भैया के भेजब। तो ठीक बा मम्मी, हम फोन धरत हई, अब बढ़िया बढ़िया सामान मंगाई के तैयारी कर लिया। ठीक बा बिटिया, धरा फिर फोन। हेलो माई, प्रणाम। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा। और कहा बिट्टी, रखिया बांधे आवत है बिहान? हे माई, उहे बतावे ताई तो फोनवे करे है तोरे लगा। काहे बिटिया, का भवा? जानत है माई, हमार सासू जी अब की कहत है ना कि अब की दोनों जनी नैहरे राखी बांधे ना जा, अपने अपने भैया के ही बलवाई लिया और यही राखी बांध दिया। तो ठीक बा बहनी, जस तहार मन कहे, बलवाई लिहू भैया का, फोनवा कई दिहू, अपन चला जइहैं, वहीं बंधाए अइहैं रखिया। जानत है माई, आज तक हम अपने सासू के कौनो बात टारे नाय है, यही के मारा जब कहिन ही तो हम कुछ जवाब नाय दे पायन। लेकिन हे माई, हम नाय चाहत है कि भैया हमरे ससुरारी राखी बंधन बंधावे आवे। काहे से माई, अबहीं कुछ दिन पहिले तोहार ऑपरेशन कराए रहे, वहरी भौजी के तबीयत खराब रही, उनके बीमारी में कुल पैसा खर्चा कर दे होइहैं। हम अच्छी तरीके से जानत हई माई कि भैया के लगे ऐसे पैसा ना होए। हाँ बहिनी, कहाँ पैसा बाटे ऐसे? पैसा वैसा तो नाई ना भैया के लगे। यही बीमारी से ना छुट्टी पौते, कहूँ हमरे पीछे, कहूँ दुल्हन के पीछे, कहूँ लड़कन के पीछे। हाँ माई, हम भैया के मजबूरी अच्छी तरीके से जानत हई, यही मारे कहत हई माई, भैया से कह दिहु कि ना अइहैं रखिया बंधावे। वैसे माई, अगर अब्बे भैया के लगे हम फोन करब तो भैया जरूर हमसे राखी बंधावे अइहैं, चाहे केहू से कर्जा उधार रुपया लेके आवे। माई, हम ई नाई चाही थी कि हमरी जाति हमार भैया कर्जा के बोझ तरे डूबे। अरे बहिनी, कर्जा के तो बात ही ना करा। अबही हमरे बीमारी में ले रहे 50,000, ओका अबही भरत है। दुल्हन बीमार रहिन, उनहु के दवाई कर्जे लेके कराए रहे, उहो पैसा अबही ले भरते हैं। वही के मारा हम कहत हई माई, पहिले से भैया हमारे इतना कर्जा है, अब फिर हमरे खिया अइहैं राखी बंधावे पैसा कर्जा लेके, और कर्जा हो जाए। भैया के मिनहा कह दिहु माई, कह दिहु अइहैं अइहैं ना, और राखी बंधन के दूसरे तीसरे दिन हम आउबे, तो वहीं राखी बांध ही दियबे। चला ठीक बा बिटिया, जैसे तोहार इच्छा हुए। हाँ माई, तू मिनहा कह दिहु भैया का, और कह दिहु कि दीदी 2-3 दिन के बाद अइहैं। नहीं भैया हमार चला आए सुने तो। ठीक बा बिटिया, हम कह दियबे। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। का अम्मा? कहो बड़की दुलहिन, जब से हम कहे हई कि दोनों जनी अपने अपने भैया के ही बलवाए लिहु रक्षाबंधन बांधे के ताईं, तब से तू बहुत परेशान अस हमका लागत है। कौनो बात ही बा का? अरे नहीं अम्मा, कौनो बात ही नहीं ना। नाही दुलहिन, तू हमसे जरूर कुछ छुपावती है, कौनो बात ही जरूर ही बा। अरे नाही अम्मा, आपका ऐसे लागत बा, हाँ, कौनो दिक्कत नहीं ना, कौनो बात ही नहीं ना। देखा दुलहिन, आज तक न हम कौनो बात तुमसे छुपाए हई और न तू अपने दिल के कौनो बात हमसे छुपाए हई, और न तो दुलहिन हम बिटिया या पतोहू में आज तक भेद करे हई। तो दुलहिन तू हमसे कह सकत हू अपने दिल के हर बात, काहे से हम तुमका अपन बहू नाय बिटिया मानी थी दुलहिन, बिटिया। का दिक्कत बा दुलहिन, कौनो परेशानी बा? काहे तू इतना दुखी हऊ जब से हम कह दे हई कि दोनों जनी अपने भैया यहीं राखी बांधियो? का बताई सासू जी, आप तो जानती नहीं हमरे नैहरे के हालत। हमार भाई बड़ी मुश्किल से छोट मोट नौकरी कइके अपने घर परिवार के भरण पोषण बस करत बा। जानत हू सासू जी, अबहीं कुछ दिन पहिले हमरे मम्मी के तबीयत खराब रही, मम्मी के ऑपरेशन में 50,000 रुपया लागे है। 50,000 हमार भाई कर्जा लेके हमरे मम्मी का ऑपरेशन कराइस। ओकरे बाद हमरे भाभी के तबीयत खराब होइ गई रही, उन्हों के इलाज में बहुत रुपया लाग गए है। उहो पैसा हमार भाई कर्जा लइके इलाज कराइस है। और जानत हू सासू जी, बहुत मुश्किल से, बहुत मेहनत किहे के बाद हमार भाई चार कमरा क मकान बनवाए बा। वैसे तो सासू जी, अब्बे हम फोन कइके बुलाउब अपने भाई का, तो हमार भाई इनकार ना करे, तुरंत हमार भाई चला आए हमसे राखी बंधावे। हियाँ तक कि सासू जी, अगर पैसा न रहे हमरे भाई के लगे, तो हमार भाई कर्जा लइके आए हमरे से राखी बंधावे, लेकिन आए जरूर। और सासू जी, हम ई नाय चाहित कि हमार भाई पहले से इतना कर्जा तले दबा बाटे और हमरी वजह से फिर कर्जा तरे दबाए। यही के मारा सासू जी, हम नाय चाहत है कि हमार भाई हियाँ राखी बंधावे आवे। एक बात और बा सासू जी, हमार भाई गरीब बा, उतना पैसा तो रहे ना ओकरे लगे कि हमरी ताई महंगा महंगा गिफ्ट लइके आवे। और सासू जी, ई तो आप बहुत अच्छी तरीके से जानत हिन कि छोटकी देवरानी हमें नीचा देखावे में कसर नाय छोड़त कब्बो। अगर हमार भाई बिना गिफ्ट लेहे आए गए अम्मा, तो छोटकी देवरान बहुत जलील करे हमका, सबके सामने बहुत मजाक उड़ाए हमार। बिहाने बिट्टी वइहैं राखी बांधे, और सासू जी, आप खूब अच्छे तरीके से जानत हिन कि बिट्टी वोनहीं छोटका क वारी से हाँ मा हाँ मिलावत हिन। और सासू जी, आप तो जानती हैं कि छोटका और बिट्टी दोनों जनी मिलके हर बात पे हमका जलील करत हिन। देखा अम्मा, हमें चाहे जितना इनके सब जनी जलील करत हिन, चाहे जितना बेइज्जत करत हिन, हम सहि लइ जाई थी, बर्दाश्त कर लइ जाई थी। लेकिन अगर हमरे भाई के बेइज्जती ये सब जनी करिहैं, तो हमसे ना बर्दाश्त होए अम्मा। हमरे गरीब भाई के इनके सब जनी मजाक उड़ावे, ये हमका बिल्कुल ना अच्छा लागे अम्मा। यही के मारा हम ना चाहत है कि हमार भैया हमसे राखी बंधावे आवे। राखी बंधन के दिने ना सही अम्मा, 2-3 दिन के बाद जाब तब राखी बांध ही देबे, कम से कम हमरे भाई के बेइज्जती तो ना होए। हाँ दुलहिन, बतिया तो तू सही कहती है। छोटकी भली अमीरे घर के बिटिया हुए, लेकिन ओकरे अंदर नाम मात्र के संस्कार नाई ने। वो बस खाली अपने नैहरे के अमीरी पे घमंड करत है, बाकी सहूर संस्कार तो बाय नाई कुछ। लेकिन दुलहिन, भले तोहरे नैहरे वाले गरीब हैं, बाकी सहूर संस्कार तोहरे अंदर कूट कूट के भरे हैं। अब का कही दुलहिन, हम अपने बिटिया का, हुआ तो हमरे बिटिया, लेकिन सारी आदत वका हमरे विपरीत बाटे। कितना वका समझाई थी, लेकिन ओकरे समझाइन में ना आवत। चला कौनो बात नाई ना दुलहिन, जब तू यह चाहती हो तो फिर मना कइ दिया अपने भैया का। जब जाए 2-3 दिन के बाद तो वहीं बांध दिहो। ठीक बा सासू जी। अच्छा दुलहिन, अब टेंशन न लिया। अच्छा देखा, तैयारी कइ दिया, बिट्टी आवत ही होए, दमादो जी आवत हैं, कुछ नाश्ता पानी के इंतजाम कइ दिया जा और पहुँचाइन वाला होइहैं। ठीक बा अम्मा जी। नमस्ते माई। नमस्ते छोटकी भौजी। अरे नमस्ते, नमस्ते चंपा बहिनी। नमस्ते माँ जी। नमस्ते दामाद जी, खुश रहा। अरे चंपा बहिनी, बहुत सुंदर ड्रेस पहिने है, एकदम जमत बा तोहरे ऊपर। अरे भाभी, शहर के सबसे बड़े शोरूम से खरीदे है। 1.5 लाख का लहंगा हुए भौजी, 1.5 लाख का। वाओ, बहुते सुंदर लहंगा बा बिट्टी। ऐसा ही लहंगा हमहू मंगवाई लेबै अब 2-3 दिन में। अरे वाह, कहो चंपा बेटी, बड़ा सुंदर डायमंड सेट बनवाए है। हाँ भाभी, आपका नंदोई जी ऑर्डर कइके मंगवाइन हमरी ताई। 5 लाख का हीरा सेट हुए। वाओ, बहुते प्यारा सेट बा बिट्टी। सेम ऐसन सेट हमहू बनवाउबे अपने मम्मी से कहि के। अब बिहाने बताउब उनका फोन कइके। अरे जब तोन्हन भेटात है तब यह एक दूसरे गहने गुरिया निहारत है। तू का पहिरे है, हम का पहिरे है, एकरे अलावा और कौनो बात कहीं ना आवत तोन्हन के। ई ना कि सुख दुख पूछ ली, बहिनी कैसे रह्यू, कैसे नाय रह्यू, हाल चाल कैसे बा, बूढ़ा बुढ़ऊ हाल चाल कैसे बा, ऊ सब नाय, बस खाली यह पहिरावा देखा, गहना देखा। राम राम नंदोई जी, और चंपा बिट्टी। ओह, तो तुहू आई गयो? का बताई, इनका तो मुँह देख के हमार मूड खराब होई गवा। का रे माई, बड़की भौजी समझौती काहे नाय? ए, मुँह लटकाए रहत हिन। मने केहू आई जाए तो ऐसे इनका मुँह लटकावे के चाही? इनका मुँह देख के सारा मूड अपसेट होई जाए। का रे बिट्टी, ई तोर बड़ी भौजाई हुए, ऐसे बात करे के चाही बड़ी भौजाई से? तो का करी अम्मा, इनका सहुरवा ऐसे बा, देखत नाहीं हो कैसे शकल बनाए हैं। अरे हुए चाहे जवन, इंसान का हमेशा खुश रहे के चाही, तो जब देखा तब इनका मुँह बना रहत है। ए बिटिया, सबका समय एक जैसे नाय रहत है। के नाय चाहत बिटिया कि खुश न रहे, लेकिन सबका परिस्थिति एक जैसे नाय रहत। केहू के मजबूरी का मजाक ना उड़ावे के चाही बिटिया। का माई, तहू भाषण दिए लागे। अब देखत है छोटकी भौजी का, हमका देख के कितना खुश होई गई। ऐसा लागत है कि हमरे आए से सबसे ज्यादा खुशी छोटकिन भौजी के बाय। अब बड़की भौजी तो हमें देख के जैसे एकदम जरी जात हिन, इनका जैसे टूटी परी जात है हमरे अउते भर में। जवन मेर मुँह फुलाई दई है, जवन मेर मुँह लटकाई लई है कि एकदम मूड़े खराब हो जाए। यह इनका देख के तो मन कहत हमारी हम अउबे ना करी। अरे नाही चंपा बिटिया, ऐसन बात नाई ना। तहार बड़की भौजी तुहे बहुत मोहात हिन। कभो भी तू आवत हिउ तो सबसे ज्यादा खुश तहार बड़किन भौजी हुअत हिन। जब जब तोहार अवाई रहत है, तब तब तोहार बड़की भौजाई केतनी तैयारी करत है। कहे लावा उर्दी दर के भियई ली, हे लावा दर के भियई दी, ई चीज बनाई दी बिट्टी अइहैं खइहैं, ऊ चीज बनाई दी बिट्टी अइहैं खइहैं। अच्छा बस कर माई, अब ज्यादा बखान ना कर, जाने कि नाय। इनका मुँह देख के तो नाय लागत बा हमरे आए से ये खुश हई। नहीं नहीं बिट्टी, ऐसन बात नाय ना, तोहार दोनों भौजी तुहे बहुत मोहात हिन। अब का रे छोटकी पतोहिया, यही दुआर में खड़ियाए रहबी दामाद जी का, हमरे बिटियावा का, ले चला भीतरी बैठावत जा। चला दामाद जी, चला, चला जलपान वलपान करा घर में। अच्छा बड़की छोटकी दुलहिन, बिट्टी त अपने भैया के राखी बांध ही दिहिस, अब तोहरे दोनों जनी अपने अपने भैया के बलवाई लिया, आवे उनहु सब राखी वाखी बंधवाई लिए, तब सब जने मिल बैठ के खाना पीना खात जा। हाँ सासू जी, हम तो अपने भैया के जैसे फोन करब तैसे तुरंत हमार भैया चला अइहैं, चाहे जहाँ होइहैं। काहे से हमार भैया हमका बहुत मोहात है, हमसे बहुत प्रेम करत है। और यह नाय माँ जी, हमार भैया अइहैं तो ऐसे ना अइहैं, अपने साथे ढेर सारा गिफ्ट लेके अइहैं। और ऐसन वैसन गिफ्ट नाय माँ जी, महंगा महंगा गिफ्ट लेके अइहैं। हाँ तो छोटकी दुलहिन, बलवाई लिया अपने भैया के जल्दी से, रखिया वखिया बंधवाई लिया। ठीक बा अम्मा जी, तुरंत बलावत है। हेलो। हाँ भैया। हाँ दीदी, नमस्ते। खुश रहा भैया। ई कहत हई, कब आवत है रखिया बन्हावे? अरे दीदी, जब तैं कह दे तुरंते हम चला आई। अच्छा तो ए भैया, हम सब तैयारी कइ लिहे हई, तू जल्दी से चला आवा, अब बांध दी तोहरे रखिया। ठीक बा दीदी, तू फोन रखा, हम पहुँचत हई तुरंते। देखी सासू जी, हम कहत काव रहन कि हमार भैया हमका बहुत मोहात है, जैसे फोन करन तैसे तुरंत आवत है। अरे ए दीदी, ले हम आई गयन। अरे वाह, इतना जल्दी आई गया भैया? अरे दीदी, जैसे तू फोनवा करियो तैसे तुरंत हम गाड़ी बैठन तौ तुरंत चला आयन। अच्छा ए दीदी, देरी ना कर, ले फटाफट राखी बांध, हम जाई। अरे ई का कहत है भैया, अबहीं पहुँचा ना, तुरंत जाए लागे। अरे दीदी, आज हम बहुत बिजी हई, हमार सब दोस्त यहीं दुआरे में खड़ा है तोहरे गेट एक लगे। जल्दी जल्दी फटाफट राखी बांध, हम जाई। और हने ले दीदी अपन गिफ्ट। अरे वाह, अरे भैया, इतना ढेर सारा गिफ्ट लाए है? हाँ हाँ बहिनी, जवन जवन तैं कहे रहे सब लाए आए हई। अरे बप्पा रे बप्पा, इतना महंगा महंगा गिफ्ट! अच्छा ए बहिनी, गिफ्ट उफ्ट तब देखे बाद में, पहिले हमरे राखी बांध झटापट, बांधे के होई तो, और नहीं लाव दे दे रखिया, हम अब अपने दोस्तन से बंधवाई लियब रहिया में। अरे भैया, इतना का हड़बड़ान है, बैठा आराम से रखिया बांध ही दी तब जा। अरे बहिनी, तैं समझत ना है, हम आज बहुत बिजी है एकदम, तंचो फुर्सत ही नाहीं हमका। कहो भैया, रक्षाबंधन में कवन ड्यूटी तोहार लागी बाटे, मारे इतना हड़बड़ान है? अरे माता जी, हम बहुत बिजी इंसान है, हमें कहियो ना छुट्टी रहता है, बिल्कुल हमें फुर्सत ना रहता एको दिन का। कौने ऑफिस में काम करत है भैया, त्योहार वक्त ना छुट्टी हुआ है? पूरी ऑल इंडिया में सारे सरकारी कार्यालय में, दफ्तर में सब तहाँ छुट्टी बा, तोहार छुट्टी है ना, है ना? हे दीदी, हमें फालतू बकवास सुने के टाइम नाहीं ना, बांधे के होय बांध, नाहीं लाव दे दे हथवा में, अपने दोस्तवन से बंधवाई लिया भाई। अरे नाही भैया, साल भर में एक दाईं रक्षाबंधन आवत है, इतना भाई बहन के प्रेम का त्योहार हुए, बैठा हम बांधत है राखी। अच्छा भैया, जब इतना जल्दी बा तुमका ना, तो तू बैठा, हम तुरंत थरिया लेके आवत है आरती का, और तुरंत बांध देत ही राखी। बांध दी तो वही लगे जा। अच्छा हाँ, नहीं ले, ई गिफ्ट उफ्ट ले जा, हम बैठत हई। अच्छा हे चंपा दीदी, हना लिया तू गिफ्टिया खोल खोल देखा, काव काव लाए है हमार भैया। तबले हम जाई आरती के थरिया ले आई और जल्दी से रखिया बांध दी अपने भैया के। ठीक बा भाभी। अरे बहिनी, तंची जल्दी करू, नहीं हम चला जाबे अब्बे। मारा बहिनी, कवन भाई हुआ है, जब से आए हैं तब से जैसे हगासा ऐसे हैं, जात हई, जात हई, इतना बिजी हैं जैसे लागत बा प्रधानमंत्री होई गवा है। यहाँ के बहिन से राखी बंधावे के टाइम नाहीं ने। आवत है कि ना बहिनी? नहीं हम जाई। इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। अरे दीदी, गाना वाना ना गाओ, जल्दी जल्दी बांधे के होय बांध, हम जाई, हमें देर हुअत बाय। अरे जब इतना ही हगासा रहे त का करे आवे लागे रखिया बंधावे, है नहीं का? हम तो सोचे रहन दोनों पतोहन के भाई आइ जइहैं, बिटिया हमार आइ जाए, दामाद हमार आइ जाए, पूरा परिवार हमार इकट्ठा होइ जाए। हमार पतोह नीक नीक बनइहैं, सब जने नीक नीक खइहैं, साथे उठिहैं, बैठिहैं, बोलिहैं, बतलइहैं, हमरे घर में एक दुइ दिन रौनक रहे। अइहाँ तो चढ़ा घोड़ा आए, चढ़े घोड़ा भाग है। मार सोझे रखिए ना बंधावत है। चल छोड़ बहिनी, बंध गा ना, लो अब रहे दे, भाग, हम जात हई। अरे भैया, मिठाइया तो खाई ले। अरे दीदी, रहे दे, मिठाई उठाई बाद में आउब तो खाई लेब कहियो। हम जात हई, हमार दोस्ते सब खड़ा हैं नीचवा गेटवा के लगा, कहत हइहें काव करे लागे तनी दिया। हे भगवान, हमार भैया रखियो बंधावे आए तो सोझे रखियो ना बंधाइन, भाग गए। चला कौनो बात नाई ना, गिफ्टवा तो लाए हैं खूब बड़ा बड़ा, खूब महंगा महंगा। कहो हे बिट्टी, खोल के देखियो काव काव लाए हैं हमार भैया। अरे भाभी, इतना महंगा महंगा गिफ्ट लाए हैं तोहार भैया कि कुछ पूछा ना। काने मा का झुमका, डायमंड सेट, बड़का हार। अरे भौजी, इतनी महंगी महंगी साड़ी लाए हैं, इतनी मस्त मस्त, का बताई। अच्छा ए छोटकी भौजी, कनवा मा का झुमकावा जौन बा ना, हमका बहुत पसंद बा ओकर डिजाइनिया। झुमकावा हम ले ली का? नहीं, तुहे नहीं लेक बा। हे चंपवा, तैसे 50 दाईं कह दिहन कि ज्यादा लबलबावा ना कर। गिफ्ट जकरी ताईं आए बा, वही दे दिया, तुहे ना जरूरत बा लिए का। अरे अम्मा जी, ऐसे काहे कहत हईन? गिफ्टिया हमरिन ताईं ना आए बा। हमार मम्मी आपो की ताईं गिफ्ट देहे हईन, बिट्टी की ताईं देहे हईन, और तब और जेठानी जी की ताईं देहे हईन। जाने सासू अम्मा, हमार मम्मी पापा इतना कंगाल थोड़ा हैं कि कुछ अटबै नाई करत कि अपने बहन का कुछ दियबै ना करिहैं। देखा हमार भैया कितना महंगा महंगा गिफ्ट लाया है, और हमरिन ताईं नाय, तोहरे कुल घरन की ताईं लइके आया है। खैर अम्मा, ई कुल छोड़ा, हम तो अपने भैया के बलवा के राखी बांध दिहन। अब बड़की जेठानी जी का कहा, एनहू अपने भैया के बलवावे, एनहू राखी वाखी बंधिहैं कि नाय? हाँ माई, संझा होई गई, एनकई भैया कब अइहैं रखिया बंधावे? तू अपने भैया के बांध दिहु राखी ना, बात खत्म। तू इनके पीछे काहे परेशान है? काहे अम्मा, काहे ना परेशान रही? आपे तो कहे रहिन ही कि दोनों जने के भैया अइहैं राखी बंधावे। हाँ, तो इनके भैया नहीं हैं अब की राखी बंधावे। काहे अम्मा, ई कौन बात हुए? काहे ना बंधावे अइहैं? अरे, घर में नियम कानून लगाए जात है तो सबकी ताईं एक बराबर लगाए जात है। ई ना कि एक जने के ताईं दूसर नियम लागे, एक जने के ताईं दूसर नियम लागे। जब आप कहे रहिन ही कि दोनों जने के नैहरे नाई जाए के बा, दोनों जने के भैया अइहैं यहीं राखी बंधावे, तो हम तो अपने भैया के बलवा के राखी बांध दिहन। अब एनहू कह दिया अपने भैया के बलवावे और राखी बांधे। नहीं सासू जी, हम अपने भैया के ना बलवाउब, ना इनके दोनों जनी मिलके हमरे भैया के बहुत बेइज्जती करिहैं, बहुत ताना मरिहैं। अगर हमका ताना मारती अम्मा तो हम सह लीत, लेकिन हमरे भैया कुछ कहिहैं तो हमसे बर्दाश्त ना होए। हम ना बलाउब अपने भैया के राखी बन्हावे का। अरे अब का होइगा बूढ़ा, बलावा बलावा, कह दिया बलवावे बांधवावे राखी, काहे ना बलावती है? अरे जाए दिया भौजी, काहे मुँह खोलवावती है? जानती है इनके भैया खुदे फटीचर हैं, न खाए ठेकान बा, न रहे ठेकान बा, न पहिरे ठेकान बा। अरे छोटकी भौजी, खुद का खाए कटते नाई ना, तो का बहिन की अइहैं राखी बन्हावे? सही कहू बिट्टी, तब्बे तो ना आवत है इनके भैया रखिया बन्हावे कि अब्बे जाबे ऐसे छूछे हाथे तो बेइज्जती होई जाए। हाँ भौजी, एकदम सही कही। हे, हे चंपवा, मारब दुई थबड़ा मुँह पाछे खोई जाए, हाँ। ऐसे केहू के बारे में बिना जाने मजाक ना उड़ावे के चाही केहू के। केहू के मजबूरी के फायदा ना उठावे के चाही। मजबूरी? कौन मजबूरी बा बूढ़ा? जैसे हम अपने भैया के बलवाए, वैसे ये ना अपने भैया के बलवाए पावत है। कुछ ना जानी तम्मा, जब हमरे भैया के बलवाए के हियाँ राखी बंधवाए, तो एनहू अपने भैया के बलवावे। नहीं तो वही ना बलवाई अपने भैया का। हाँ, हाँ, सासू जी, हमका पता बा काहे ना अपने भैया के बलवावत है। अरे, भिखारी हइये है इनके भैया, आ जइहे तो बेइज्जती होई जाए ना। ए छोटकी दुलहिन, बस अब आगे कुछ ना बोले, जबानी के लगाम दे अपने। अरे, उनके माई के तबीयत खराब होई गबा, ओकरे मारे ओके भैया ना आए पावत है। अरे बूढ़ा, झूठ काहे बोलती है? साफ साफ कहतू काहे ना कि इनके भैया कुछ लावे का औकातिन नाई ना, वही के मारा उताई नाई ना मुँह देखावे। हाँ छोटकी भौजी, बिल्कुल सही कहे। अरे इनके भाई इनका मुहाबा ही नाई करते, तब इतना कभो पूछते, कभो झूठाई ना होते हाल चाल लिए कि जाई हालो चाल ले आई। सही कहे भौजी, कैसे तू जानत है इनके भाई नाई मानते, हैं? अरे इनके भैया मानत होते तो जैसे हमार भैया इतना महंगा महंगा गिफ्ट लेके आए, वैसे इनके भैया ना लेके आते राखी बंधावे। अच्छा, तो जे महंगा महंगा गिफ्ट लेके आवे, तो जाना उहे मोहात है। और का, जे मोहाए उहे लौबे करे। हाँ, हाँ, देखेन तोहार भैया केतना मोहात है तुहका। हगी गाड़ी आई रहे, नीक के रखियो ना बंधाइन, तुरंत भाग के चला गए। बहुत प्रेम करत है तोहार भैया तुमसे। अरे तो का भाई अम्मा, उनका काम रहा तब चला गए जल्दी से। काम ना है, तोहरे भैया मा और मोटकी के भैया मा जमीन आसमान का फर्क बा। जे ढंग से राखी ना बंधाइस अपने बहिन से, आधा एक घंटा बैठा ना अपने बहिन के घरे, वका का हम मानी मोहात अपने बहिन का। तो का भाई अम्मा, उनका नाई टाइम रहा, नाई रुके। और इस बात थोड़ा ना कि हमार भैया हमें मोहाते ना। बड़की जीजी खान हमार भैया थोड़ा है कि रखिए बंधावे ना आवे बहिन से। अच्छा ठीक बा, तोहार भैया तुहे ज्यादा मोहात है कि बड़की दुलहिन के भैया इनका ज्यादा मोहात है? अब्बे हम पता लगाई ली थी। एक काम करा, तू पहिले अपने भाई के लगे फोन लगावा, कहि दिया भैया तुरंत हमरे घरे आवा, देखा का कहत है। यहमा कहे वाली कौन बात बे अम्मा? अब्बे हमार भैया जैसे सुनिहे दौड़ते चला अइहे। ठीक बा, फिर लगावा फोन। हेलो। ए भैया, हमरे ऊपर बहुत बड़ी मुसीबत ही आइ गए बाटे, जल्दी से हमरे घरे चला अउत्या। अरे का दीदी, तोहका पता बा ना कि आज हम अपने दोस्तन के साथे पार्टी मनावत हई। अरे भैया, हम बहुत मुसीबत में हई, बहुत परेशानी में हई भैया, चला आवा भैया। देख दीदी, हम अपने दोस्तन के पार्टी में हई और हम आवे न पाउब। धर फोन, फालतू परेशान करत हई। का भवा? इहे मोहात है तोहार भैया? अच्छा हे बड़की दुलहिन, अब तू अपने भैया के लगे फोन लगावा। हेलो। हाँ दीदी, प्रणाम। खुश रहा भैया। ए भैया, यही हमरे घरा चला अउते, तिनची काम रहा। अरे दीदी, बस तुरंत आवत हई। उहे हम सोची काहे नाहीं हमार दीदी आज रखिया बांधे आई हमरे। तो फोनवा धर दीदी, हम तुरंत पहुँचन। का भा दीदी, का होई गा तुहका? कौन परेशानी बा दीदी? तबीयत उबियत खराब होई गई बाटे? बतावा, तब्बे तो हम कही कि हमार दीदी हमरे रखिया बांधे काहे ना आई। अगर दीदी बताए होतू हमरे ऊपर दिक्कत बा, तो हम काल्हे चला आए होइत। का भा दीदी, तहका बतौती काहे ना? तबीयत उबियत खराब होए दीदी, ना रुपया पैसा कौनो दिक्कत होए, तो तुरंत हमसे बताओ, हम चाहे जहाँ से जुगाड़ व्यवस्था कई के तहका दियबे। नाही भैया, कौनो दिक्कत परेशानी नाहीं ना हमका, हम खाली रखिया बन्हावे ताईं तुहे बलाए है। अच्छा हे भैया, अब आए है तो एक दिन रुकिया, बढ़िया राखी वाखी बन्हावा अपने दीदी से, कुछ बोला बतला सुख दुख, और एक आध दिन साथे रहा तो वही लगे जाया। अरे अम्मा जी, आपका आदेश सर आँखों पे, लेकिन अम्मा घर अकेले परि जइहैं, काहे से हमरे मलकिनी चली गई हैं नैहरे। तो कहो भैया, तुरंते आया, तुरंते चला जाबा? नाही दीदी, पूरा दिन अब हम तोहरेन घरा रहबे। खूब बढ़िया से राखी बान्हा और बढ़िया नीक नीक बनावा, सब जने खावा जाए प्रेम से साथे। तब का भैया, पहली बार हमरे घरे राखी बन्हावे आया, खूब बढ़िया बढ़िया आइटम बनाउब, खवाउब, तब तुहे जाए दियब। देखियो छोटकी दुलहिन, देखियो, ई हुअत है भाई बहिन का प्यार। जरूरी नाहीं ना कि महंगा महंगा गिफ्ट जे दिए उहे मोहात है। ई राखी बंधन के त्योहार लेन देन करे के ताईं नाहीं बना बा, भाई बहिन का प्रेम बढ़ावे के ताईं बना बा। बड़की दुलहिन के भैया देखियो केतना अच्छे से अपने बहिन से बातचीत करत है, और पूरा दिन रुकबो करिहैं। एक ठे तोहार भैया आए रहे, ढंग से रखियो ना बंधाइन, उड़त चला गए। सही कहियो अम्मा, रुपया पैसा और धन दौलत और बड़ा बड़ा गिफ्ट से कुछ ना हुअत। सबसे कीमती तो भाई के प्यार बाय। वैसे छोटकी, तोर भैया काव करत है? काव करत है अम्मा, यह लफड़ाई करत है कुल लौंडन के साथे, और काव करिहैं? हाँ, सोचा, अपना तो लफड़ाई करत है, माई दादा के रुपया से ऐश करत है, और नहीं माई दादा के रुपया से गिफ्ट खरीद के लाके तुम्हें दे दीन। अरे, अपनी मेहनत से कमा के लाए होते तब तो जानित। बड़की दुलहिन के भाई तोहरे भाई खान ना है, जिम्मेदार मनई है, मेहनत से कमात है, मेहनत से अपने परिवार का देखत है, अब अपन रिश्ता बचाए हैं। देखा, बहिन की खुशी ताईं रुक गए एक दिन। तोहार भाई तो जैसे बड़वा सियार भाग हा पूँछ उठाए के। सही कहत है अम्मा, अबले हमका अपने नैहरे के धन पे बहुत घमंड रहा, लेकिन आज हमार घमंड चूर चूर होई गा। आज हम जान गए अम्मा, सच्ची दौलत प्रेम हुअत है, धन दौलत और रुपया पैसा नाहीं।